अरे यार, दइ देब यार, तू टेंशन काहे लेता है? अरे टेंशन है यार हमका। खुशी से कहे होते दइ दीत। अरे तो यार बोलावा, खुशी के बोलावा, उन्हीं से कहि दी। अरे हमार मतलब शांति से बोला यार। अरे यार तू शांति के बोलाइ ले यार, का डराई का? मतलब प्रेम के बात करता है, आराम से, कौनो दिक्कत ना ना। अरे यार तू प्रेमो के बोलाइ ले हो, प्रेमो का। हम डराइत ओराइत ना केहू का, पैसा दी नहीं। कहो सत्यम भाई। का बाटे? काहे बहुत उदास है यार? उदास नाहीं, टेंशन में है यार। केथक टेंशन है भाई? कुछ ना यार, बियाह पड़ा है भाई के यार, पैसे नहीं है, का करी? एक काम कर, केहू से उधार मांग ले। उधार यार के दे, बतावा हमका। हाँ, तोरे यार दोस्त ढेर जने, उनसे मांग ले। सब गरीब हैं सारेन। हाँ, सही है। तोही तो हमका तनी से लागत सही। हाँ, आवत है। ये देखा, पैसा के नाम ले तुरंत भाग लेहेन। बहाना देखा लौंडे के। रहा बताउब, काम पड़े हमरो। टेंशन काहे लेता है? और भैया? ठीक बा सब, आपे बतावा। हमरो ठीक है। का हाल है? एकदम मस्त है। तनिक फोन आइ रहन, उहे बतलाइ के रखबे भैया, हैं? हाँ। का तही? हाँ। तोहार धनवा यार अबकी बहुत मस्त होता है ना? हाँ यार भैया, 15 किलो यूरिया और लगावत के 10 किलो डाई मारे रहे हैं। अच्छा? हाँ। पैसो के कमात तोरे घर में? पैसा हमरे बाबू जौन आटे उ सरकारी सर्विस के रहे ना, रिटायर भा हो, नहीं चलत है। अच्छा? हाँ। कितनी आवत पेंशनिया? अरे आइ जात है यार, जौन 50-60 हजार आवे के होत है। 50-60 हजार? और का यार। का तई भैया? हाँ। हमका तनी जरूरत रहन यार, एक काम रहन तोसी। अरे बतावा यार, तुरंत। कइ देबा तुरंत? अरे ले यार, तुरंत होए काम। पैसा चाहत रहने। अरे यार, का बताई, 2 मिनट लेट भया तू, नहीं अबे एक जने के 10,000 रुपये देते यही। होई गया? हाँ, 2 मिनट लेट भया। बहाना पेले? बहाना ना करता यार, हमका हल्के में लेता है। अबे तई 60-60 हजार बतावा था, हर महीने आवत ये का, अब के कितना देहा हमका? 10,000 दे यही। अरे यार, 10,000 हमहू दे दे यार। अरे नाही यार, बाकी और सब पैसा जानते हैं, खेते बारी में लाग जात है, हैं? कहो, 50-60 हजार आवत, 10,000 दे यहाँ, 40-50 हजार तो है, वही में लाग जाता है। अरे भैया, जैसे तेल भा, नून भा, सब्जी उब्जी भा, राशन पानी भा, ई सब कहाँ से आवत है? चला रहा दे, फेंका जिन अब। हम जानते ही कितना आवत, कितना नहीं। हाँ, तो जाना। दे नहीं सकते न बस। अरे यार, बताओ तो, 2 मिनट लेट भया, नहीं तो भाई 10,000 तुहिन के दे दी। 2 मिनट लेट भया, रहा दे, तोरी केस बहुत मिलत हिन। जा। अरे सुना बुढ़ऊ दादा हो, बनावा तनी खैनी। अरे रात भर मेहरारू बिना भइल बा बेचैनी। सुना बुढ़ऊ दादा हो, बनावा तनी खैनी। का भैया, का हाल है? ठीक है भाई, आपन बतावा, का हाल ये है? सब एकदम मस्त है भाई। हाँ, भले ओले है एकदम? एकदम भले यही यार, के साथ होत बा मीजत आ यार। कुछ नहीं, हमके थका उका ये हो, मीज दी। असल में यार मेहररुआ है ना। हाँ। बहुत लफड़ा होइ जा यार, खाना पीना बनावे के पड़त है यार, बहुत झंझट होइ जात है। अच्छा। हाँ, अब इतना कमाई धमाई कौने काम के यार, मेहररुआ ही न रहे त का समझता ही। हाँ, बात सही अटे। कस यार बटउबिया, काम बटउबिया यार, ई काहे मीजत आ यार? कुछ नहीं, वैसने मीजत ही यार, हम कहे, मतलब भौजी नहीं यहाँ थकाई जात होगा। ना भैया, बहुत थकान रहे तो यार, तुहिन तो वहाँ एक जौन हमार जान ला साथ देत है यार भैया। हाँ भाई, हरदम साथ देब यार, जब कहबा तब। अरे लेकिन यार काम बताओ यार, इतना जिन यार जानता। तू कहत रहे भैया। का? कइ देबे कि नहीं? अरे यार, हो यार, हस बिल्कुल करब, कबो मना करे यार तोहका हम? बहुत जरूरी है भैया। कौन जरूरी है? भैया, पैसे चाहत रहने। पैसा? हाँ। पहले हाथ हटावा। यही बिना मीजत आ यार तू आए के हमका? ना भैया, वैसने सही में दे देता यार। पैसा का कमवा है? भाई करक बियाह करे के है। कहो यार, भाई करक बियाह करे के है यार, तोरे भाई करक जिम्मेदारी रहे के, तू का करे पैसा हेरता? बड़ा हम ही नहीं ना। यार, बड़ा तू है तो यार, छोटका एक बियाह पहले कैसे होता है? अरे यार, हम कई लेबे का बात ही। अच्छा, तू कई लेबे? हाँ, मतलब कि ओही, ओकरे 2 दिन पहिले हमहू कई लेबे ना। अच्छा, तू उड़न खटोला त ना लवैया हा? नहीं यार। हाँ, बता दा भा ना, समाज से बाहर कई दीन जाबे अगर भाई भगा होगा एकला आया तो। ना भाई, ई सब काम ना करे के है यार, ई सब गलत काम आटे। गलत नहीं है यार, काम सब सही होत है, पैसा तो दे दे भाई। तो? लेकिन कब देबे हो? भैया, बियाहवा होई जाए, हाँ। ओकरे 10-15 दिन बाद लइ लेहा तू आइ के। 10-15 दिन बाद? हाँ, आई जाए, हाँ। चला ठीक है, अब लावे पड़े यार पैसा, जनते यार, हम यहाँ धरे रहित ना है। कहाँ से लउबे? घरा में से यार। ले आओ भैया। बिल्कुल बैठा रहा, मीजा ना यार, शर्मिंदा ना करा करो छोटी छोटी बात के लिए यार। लहि गया है आज ही इनके पास पैसा। हाँ, मैं यार भैया, कैश तो यार ना है यार। कैश ना आया है? ना है यार। देखा भाई, पैसा तो यार फिर बैंक जाए के पड़े। ऑनलाइन चलावत है? अरे यार, फोन में तो यार रुपया हमरे भरी है यार। फिर हमहू चलाई थे, दे दे। कहो, फोन पे, गूगल पे सब चलावत हो यार तू? हाँ, हाँ। चला भेज देता है भैया, लेकिन भाई हाँ, दे वाला पैसा का डेट याद रखेव जरूर। हाँ, हाँ, दे दे। कितना? 15,000। अरे यार, अभी थोड़ी देर बोले यार, 10,000। 10,000 भैया, एको दाईं बोलबे ना है भाई। हैं? अच्छा, 10,000 दे दे तू। हाँ भाई, बढ़ाउबो देब ना। होइ गया। चला ठीक है। ठीक है भैया। चली भैया अब। चला भाई, अबे हम जो नाटैना यार, बर्तन माजे के पड़ा है, बनाए खा तो ली, लेकिन बर्तन ना माज पाए। चला ठीक है, माजा फिर हम चलते ही। अब बियाह हुआ कह ले तो पैसा दिलाऊ आए। अरे ठीक है यार, लेकिन हमका यार विशेष जरूरी ना, जरूरी पड़े तो हम मांग लेब। चला ठीक है। ठीक है। अरे रात भर सैया हमर बढ़े टेम्परेचर, तू धरावेला थ्रेसर, तू धरावेला थ्रेसर। अरे दादा रे दादा। तो हाँ भैया, बहुत आशा करके आए हम, जान लिया कि टेंशन न ले यार, बियाह होइ गया है अब सबके। अच्छा। तू भियान या परम आई जाए तो ओकर जितना कहबे उतना पैसा दे देबे हम। चलो ठीक है, हमका कम से कम 60-70 हजार चाहिए। हाँ, तू ले ले, एक पैसा के टेंशन जिन ले यार, तू जितना कहा उतना रुपया देब तोका। बस भैया, बहुत अबे, सही। पहले इतना रुपया हमार जवन लेहा, ओका द्या, अबहीं चाही पैसा हमका। भैया यार, अबहीं तो नहीं है यार। अरे यार, 15 दिन कह रहा, एक महीना होइ गया आज। अरे यार, दे देब यार, तू टेंशन काहे लेता है? अरे टेंशन है यार हमका। खुशी से कहे होते दे दीत। अरे तो यार बोलावा, खुशी के बोलावा, नहीं से कह दी। अरे हमार मतलब शांति से बोला यार। अरे यार तू शांति के बोलाइ ले यार, का डराइत का है? मतलब प्रेम के बात करता है, आराम से, कौनो दिक्कत ना ना। अरे यार तू प्रेमो के बोलाइ ले हो, प्रेमो का। हम डराइत तो राइत ना केहू का, पैसा दी नहीं। भैया तोहार पैसो दे देबे यार भैया, बिहान दे देबे, घर आए के दे देबे। कहे तो रहा 15 दिन में दे देब। हाँ यार, अब ना हो पाई से अब दे देब बिहान आए के। सोच ले हा। अरे हाँ, सोच लेत ही। हाँ नाथ भाई, खेत बारी हम लिखाऊ लेइत है, हमका बहुत जान ले, हम बहुत खराब आदमी है। अरे भैया, ऐसने कैसे लिखा लेबे, जब पैसो दे देब तो? हमका कल का कल चाही पैसा बस। चला ठीक है, जा कल ले ले। जा तू का अब लखत है? का पैसा ले रहे हैं का? पैसा हम लीन रहे उनसे, जा तू, हम दे देबे। चलो ठीक। पैसा ले पहुँचा रहा थे।